घर में ना। जात है, ऐसा ना कहा। ये क्यों नहीं सहत ये भैया? हाँ, चली जो। जो। जात है ये। आवा, आज हमरा ससुरन के भांटवन में कीड़ा लगा जात हैं, हैं? कौनो दवाई लिया के मारे चाहत बा। ई का कही है, का करत है तू? बैगनवा देखत है, बैगनवा में कीड़ा पड़ गया है। अरे, यही देखबा कि जाबा खेते होते? खेते? हाँ। आज पानी लगावे से बाने? हाँ, पनिया तो लगवाई खाइए में जाके सही कहो। सींची आवा। जात है अम्मा, जात है, जाने? हाँ, तब जा फिर। लेकिन एक बात कही अम्मा। का कहा? कहा था, आज छोटकऊ आवत बिया। का कहे? छोटकऊ आवत बिया? हाँ, तो ओके रख के कह दे खाना पानी बनाए रहे। होई के कह देबै। ई कहत है काहे खातिर आवत बिया? अरे होई के टहरे वहरे के मन होए, चली आवत बिया। अच्छा, टहरे, अच्छा, घूमे टहरे। हाँ। हाँ, सोची कोनो काम से आवत हो। हाँ, तब है, अम्मा, चला भैया, हाँ। जाई पानी देखी, हाँ, हाँ, लगाई देखी जाई, सुनिए। ओके, कह दे, लेकिन कीड़ा में, भांटा कीड़ा में पड़ गया है न अम्मा। देखो, है एक ठे बात। देखी। ई सही बा, ई सही बा। हाँ, ई ठीक बात है। दवाई लिया के डाले पड़े, हाँ? हमार बिटिया कहे रही आवे के, आवा भर आवती नहीं बाटे। कब के हम ही इंतजार करती कि हमार बिट्टी कब आवे, कब आवे। का हो ये देखी, इंतजार करत रही कब भरे में आवत थी। का मम्मी? अरे बिटिया ये अकेले बैठी है, भौजी नहीं है का? अरे भौजी का छतवा पर गेहूं डारत है। अच्छा। रुक बिट्टी, अच्छा गोहरावत है। गोहराव अच्छा। कस रे पतोहिया, आओ, बिट्टी आ गई बा। भौजी छते पे काहे बदे गई हैं? बड़ा छते पे चढ़ी हैं टिल्ला, जैसे बने हम कबो देखे न हुए। बड़ा बिना काम के चढ़ी गई, गई हुआ लौंडा देखे। बगरावे गई हैं। आई गो का दीदी? हाँ, आई गए भाई, क्या आवत हैं? घोड़े गिरत हैं। अब ऐसे बैठबो, पानी उनी लेबो कि नहीं? अरे दीदी, हम सोचत हई, बहुत सोहतात हो, हाल समाचार लई दई लई तो पनिया लियाई दीदी। सब ठीक है, मजे मौजे में है। पहले पानी लिया, प्यास लगी बात है, पानी नहीं दे सकती। जात है दीदी, जात। ना पानी ना लियाओ, चाय लेते आओ बने के। आई के बैठ गई माई हस। बड़ा देख है, हीरोइन बनत है नी। मारे एक धरा लगाई हन लिपस्टिक, पहिले माला, मम्मा करियो कम नाही जा। भाई हमार वहाँ खटई। गई तो मर गई जैसे, अब तक नहीं लेके आई सकती। संभव जाई, ख्याल नहीं कर सकत। हल्दी। चाय बनाए हो, तुरंते बनाओ कि नहीं? तुरंते बनाई के लइ आओ। एक घड़ा मा शक्कर मार दे हो, मा चीनी झोंक दे हो, अपने घर कबो बनाए नहीं रहू का? पाऊ मारे एक धरन भरू एल दू। का करत हो दीदी, ढेर हो गया, अब दाल फिर से ले आई बनाई। रहाई दो फिर से, ये 12 तक चाहे लियावत तो लग जाए। कहाँ चल दू जाओ, कुछ लियावे चाहे होए, पूरा ओर चिपचिपा हो जा। जा फिर दीदी, कौनो नाश्ता में का लियाई? आलू दम जा बने के लिए जावा। ठीक बा, जात। अरे कस के चाय बनावत ही। अच्छी तो बा बिट्टी, कहाँ एमन चीनी ढेर डारा बा? अच्छी तो बा, हम तो उसे बहुत अच्छा बात है। का मीठ बात है कहती है? तोके मीठ काहे न, तो बहू बने है ना, बड़ा पतोह बने है तो मीठ बात है। ये हम जब बने हो तो चिल्ला के धई देती। हाँ, कस के माँ और पूरा चपचपाए पड़ा है। लग गई है नालू दम लिया के जान को झुक के लिए आई। हेलो दीदी। ये आलू दम बनाए हऊ? हाँ, आलू ही दम है। मरचाई झोंक देहन लागता। खड़ी का हो जा, पानी लियाबू। ठीक बा दीदी, जात है। पता नहीं कस के बने, कौनो नगन नहीं बाटे यहाँ। का रे बिट्टी, कचरुआ अच्छे तो हमार पतोहिया बनाए बाटे, कहत रहा कि जौन मन नगदई नाही बाटे। तोर बहू बने है नहीं, से तोके नगद काहे ना रहे बड़ी? बहू नगद बने हैं। ई का कहत है बिट्टी? का कहत है, हमरे लिए तो हमार बहू हमेशा नगद बने बा, तो हमरे लिए आज वो अच्छा ही बने बा। तै जौने मेर था, उ हमार पतई बातई। मारे अम्मियो, अपने बहुए खाती, कहती, हमार जो के तो कौनो ख्याले नाही, बहुत नगद बने हैं, रोज खाती आती है तो यही से नगदे भी आते हैं। पानी के गई है, 1 घंटा हो गया, मर गई हो जैसे। का बिट्टी, 1 घंटा से गई बातई, अबहिया के गई है, ले आवत हुए गई बातई बा। तो कस के पानी मंगावत है। आखिर तोरे का के ई मतलब बा कि कहीं मुँहवा से बस हाजिर करे। अब गई है, ले गई ही तब ना पीबे। ओही जल्दी मंगाऊ। ला दीदी पानी। हमार भौजैया इतना सजी काहे रहते भाई, अम्मी से पूछत है। कैसन पानी ले आए हो भौजी? तो जैसे वही बंदर के मुंह। ई का कहा जो हम अपने मुंह? ये तो पानी कौनो लाया ना, जैसे वही बंदर के मुंह तो आवता है। का कहे? हम बहुत तो पनिया ले आए थी। आई कस के बम्बा के पानी बा। ठीक है, तो वहाँ पनिया। अच्छा माई, एक बात तोसे पूछी। कहा बिटिया, पूछा। भौजी कतौ जाती हैं का? आई नहीं, देखा, उ जाती रही। जेवर ओवर पहिले हैं, सजी संवरी हैं। देखा, ई जाती रही ना अपने घरे, त हम सुनिन कि तू आवत हो, तही के मारे नहीं गई। और रोज ऐसे वो सजी संवरी रहबे करती। कौनो गाँव वाले लड़कन के उनका चक्कर तो नहीं चलता? ई का कहत हो बिटिया? ऐसा कोनो बात नहीं बा, हमार पतोह हमरे खुशी के मारा इतना बढ़िया सजी रहत है। हमीर कही था कि जौन बा बहुत एकदम सजी संवरी रहा कर, तबई घरे के लक्ष्मी अच्छी लागत है। तबई तो लक्ष्मी मुड़े पे चढ़त है अम्मा। ई का कहत है? जब नहीं देखत है, मार लगाई लेने धुआ को परस लाल लगाए हैं, मार पहिलाई देहु जेवर। ई जेवर काहे कहत है? अम्मी, ते वही रह के उठाई, जो मंगलसूत्रवा पहिलाए हऊ, वही का। अरे तो होइए बिटिया, वो हमरे खुशी के मारा पहिरत ही। खुशी के मारा। अच्छा बिट्टी, एक काम करत हई, हम ना काल्हिन दू ठे साड़ी लियाओ ना, रुक जो तोके देखावत हई ना, एक तोके खाती, एक तोरे भौजी खाती। हाँ, होई के जा लियावा। हमार संती तो लेबे करे, हमरे भौजइयो खाती नहीं ले। बड़ा पहिलाए ना झलकौया। ये क्या कर है रे अम्मी? अरे ये देखावत है ना, रुक जा, रुक जा, रुक जा, देखावत है कुल बे। देख बिट्टी, ई तोके लियाई रहन और ई तोरे भौजी के। का ई हमार लियाए रहे? हाँ बिट्टी, हम कहा तू ऐसे पहिरत हो तो एक बार हम तोके इहे वाला ले आवा है। हाय भौजी के लियाए है? हाँ, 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 ई देखा, ई अपने पतोहिया के लियावा है। मगर तो हमार तो हमारे फेवरेट कलर है, मगर ई हम लेब न, अपने भौजिन वाला लेब। कहत है अम्मी? हाँ। ये तो हमार नाई पसंद बा, हमें इहे पसंद बा। अच्छा, लेकिन तब तोहरे भौजी के ले आइल हई। मगर हम ई लेबै। अच्छा। दीदी, दोनों तू लइ ला, हमारे पास साड़ी खुद ही है। अम्मी, का है, हम इहे धोती लेबै। भौजी तो कहत हन दोनों लइ ले। हाँ, कहे से। मगर देख, हाँ। रुपया तोर लागई। हाँ। मलिकाना झारे ये माई। अरे, ई का कहत है बिटिया? देखा, ऐसा जिन कहा। तू हमरे घरे के बहू है, हम लोग के मलिकाना दे कि तू ही घर का हमार एक बहू अपने घरे का लक्ष्मी होती। इस और के कुल दे रही था। हाँ, तबे तो ले जा तू ना। अरे बिटिया, ऐसन छिरमिरा देखा, उ तो हमार। ले मिले जे धर। होइ गया। कहा दे कि ले ले दीदी, दोनों ले ले। अरे बिटिया, ते बड़े पतोहिया के बिगड़त जा। आज ना से। वैसे भौजैया हमार बने एक नंबर के बा। का बताई, जल्दी जल्दी खाइल नहीं भाई, अम्मी हमारे आए थे, दहेज के बाद छिनबिनात रही। का रे बिट्टी? का अम्मी? का रे, ई बताओ पहिले, अबला तो तै कहे कि कचालू हमके नगदे नहीं बाटे। अरे भाई के तै खाई ले पूरी। नुकसान हो जाता है, इस खाई ले। कहा तो रहे कि जब नगदे नहीं, कुल मिला के तोर गलती बा। देख, जब से तै आई है, तब से तै तोर गलती गलती करती बा। जब तै आए ह, तै का करे है? कि जौन बात है, जब तै आए है, तो हमार पतोह तोरे आगे पीछे 4 घंटा से नाचत बा। और जौन बात है, एको रत्ती को खाली नहीं मिलत बा। अब तै का करत है? बस अपन नसकई देत है, नसकई करत है। खिलवाड़ ठाने है हियन। हम देख, जब जौन बात है, जब कचालू लिया तो कहे ओमन नीमक खरबा, फिर ओकरे बाद जब लिया जौन बात है शरबत बना के तो कहे चीनी ढेर बा ओमन। तै जब से आए तब से एक एक ठे नसका निकलते है ओमे से। जौन बात है, तै कुछ नहीं, आई है हमार घर नाश से, समझे? तै तोके हम जनम दे रही, छोट से बड़ तक कह दिया, नहीं जानत है तो कौने मेर के रहे, कौने ढंग का चलत रहे। आ? आई जस के आहू तस के हमरे घर साथ चली जा। बताई देत है, हम बिटिया रहू तब के साथी रह, जनम के साथी रह, करम के नहीं। जनम हमार पतोह हुए, चाहे नगद हो चाहे नेवर हो, लेकिन वो हमार पतोह हुए। हमार घर तै नसावै है, समझे? बनवै रहे। तै छोड़ के रहे, हम नहीं जानते कौने ढंग का रहे, आ तै का करत रहे, कौने मेर का रहे, जरत रहे देख के सब। हमार जनम के साथी रहू, आ करम के हमार पतोहू रहे साथी, समझे? जब करम करे, तब करे। वो हम सब हमार भोगब। अम्मी ऐसा कहत हो, हम चली जात हई, महतारी धर्म ना निभाई सकती हो। अरे बिटिया, ई तोहार गलती है। अब कदापि ना बोला, एकदम जुबान संभाल के बोला, समझू? जब से आई तब से तोहार नाटक हम देखत है, लेकिन हमसे सहा नहीं जाता। एक बिटिया कदर करत रहा, लेकिन अब हम वो ना करवाई। जात है, जाए खोले के रहे। हाँ, हाँ, चली जा, लेकिन तू हमार नसावा झिन, जस के हमार घर परिवार चलता वैसे चले दा। तू जेकर बहू हो, ओकरे घरे चली जा। जात है ये। नहीं दीदी, ना जा। ओए के भौजी रहाई तो कहा से रोवती हो, हम जात ही अपने घरे। नहीं दीदी, जा। देख, देख, उ तान के घरे बिटिया है, कैसे ओकर संस्कार बा, ओकर माई बाबू कैसे संस्कार दे रहे कि तोर इतना गलत काम करे पर भी तोके रोकत गया कि रह जे। अब तै अत्याचार, चार, चार, चार मचा चली जा। नहीं अम्मा, होई गया, गलती होई गया दीदी से, अब कुछ ना कहा दीदी, ना जा घरे ना, फिर हम पहुँचवा दे। नहीं ना जाए, जाए। अरे अम्मा, सजा। होई गया, जाए दे भौजी, जात ही जाए हम। चली जा, बता दी ना घर ना ना। हम जात है, ऐसा ना कहा। हम ये क्योंकि नहीं सहत है, बढ़िया हाँ, चली जो। जो। जात है ये। बतावा, आज हमरे पतोह के कहा है। छोड़बू? जाए दे, जाए दे, कौनो बात नहीं।